बहिनी हुई है। अरे कि हमके दुलहिन चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना, हमके दुलहिन चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना, ओ स्टाइल वाली ना, ओ स्टाइल वाली ना, एकदम लपका हुआ, एकदम लपका हुआ, चपका हुआ है और मोबाइल वाली ना। का चाप दियो? चाप नाहीं दिएन। अरे, जब स्कूल में पढ़त रहे तब तो फंसबे नाहीं भए, अब हियाँ बैठा बाटे, हियाँ फंसे। अरे हाँ यार, हमार तो आज जिंदगी एकदम झंड होइ गया है अमित भैया। लेकिन ये बताओ, हाँ? कौनो जुगाड़ उगाड़ है यार? कौनो जुगाड़ नहीं यार, तू बताओ, तू तो शहर गया रहा यार, कहूँ जुगाड़ लाग कि नहीं? जुगाड़ तो हमसे नाहीं लाग। हाँ। एक ठो के पीछे तो बहुत परा रहेन। अच्छा। हाँ, लेकिन जाने हो? हाँ। भैया कह दिहिस। हाँ, तेरी की यार, सबसे बड़ी प्रॉब्लम यही बस है। यही तो दिक्कत ही है यार। लेकिन अमित भैया। हाँ? यार, ऐसे जुगाड़ नहीं बनता है यार ना। हम सोचित हन, आज हमहू दिमाग लगाए हैं। बता, बता, बता। आज हम पटाए के रहब, चाहे जौन होइ जाए। हाँ। तो तू हमहू देखिए। कहाँ बाटे? चाहे जौन होइ जाए, ओका पटाए के रहब, चाहे जौन होइ जाए, चाहे हमें लतिया लतिया के मारे चढ़ उतरी के। तब तो हमें लागे तू जाबो जेल। जेल जाबे? हाँ। काहे का? पैसे। आजकल पुलिस बहुत सख्त होइ गए बाटे। तो? हाँ। तो का करी तू? तो कौनो कुछ करो ना। हाँ। अब बप्पा से कह दियो कि जल्दी से तोहार बियाह करावे। नहीं यार, हम यार जनते हो संझा सवेरे खइहाँ से लाग रहे यार। खइहाँ सोइहाँ से कुछ ना लाग रहे, जल्दी से बियाह कर लियो और मेहरारू के बना बनावा खाना से खाना पीना मिले, ठीक है? और जौन मरकुटहा मरकुटहा शरीर लेहे बाटे ना, हट्टा कट्टा छिट्टा साँड़ होइ जाबो। अरे हाँ। यार, तू बॉडी कमजोर देखा था। हाँ? सलमान खान एक दाईं भिड़ा रहे हमसे। अच्छा। हाँ, लेकिन यार, सलमान खान के थोड़ा बडिया ज्यादा रही, मैं बहुत यार पटक पटक के आगे ना कहा यार, बड़ी बेइज्जती होत है, लेकिन अब की बनाए हन। हाँ, देखो एकदम। हाँ, वो तो दिखाते बाटे। ना? हाँ, हाँ। यार, चलो, आज जुगाड़ लगाई थी। कौनो पटियावा जाए। चलो। चली। चलो। चलो, हिम्मत बना के चली। हाँ? हाँ, देखा जाए। देखा जाए यार। अरे, ई तो खेतवा में बहुत तेज घास होइ गया। कानी हमार मुर्गा केउ चोरा ले जात है, कोना देखात है। हाय चोराई। बताओ तने शौक से आन हम कहन मूरी खाए के मन करता, जाई मूरी उखाड़ लाई। कहूँ एको मूरी ना दिखाती। या, एक पेड़ मिल गए। अमिताभ सरऊ हमका चूतिया बनावत है। अपना गरहे शहर पटाए हुई है अपना, हम कहता है, हमका कहता है पटाए हो ना, हमका कहता है ब्याह कर लियो। अरे साला झूठ बोलता है, ई सार शुरुए समय देखे बरत है, पटाउब जरूर चाहे जौन होइ जाए, हमका कहता है ब्याह कर लियो, हम पटाउब जरूर मानब ना। अरे दैया रे दैया, बड़ी गजब का लौंडिया लगा। आज एका पटाउब जरूर चाहे जौन होइ जाए, चाहे जतना लतनो मुकनो मारे, लेकिन का पटा के दम लिया चाहे जौन होइ जाए। ई तो पटा पटिन जाए, यो जुगाड़ लाग जाए आज। बतावा, हमार मूरी सब केहू चोरा ले गवा। No, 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 no. तू भले मिल गयो तू, हमार सब मूरी चोरा ले गया ना? नहीं, हम मूरी नहीं उखाड़े में। झूठ तो ना बोले हो, जो चोराव के नारद का करे मेरे खेते में आया है? अरे, हम मूरी नहीं उखाड़े में तोहार। झूठ तो बोले ना, बता दी थी। और आज तोहार मरम्मत होइ जाए। बहुत मौका से मिले है। तनी मूरी बोए रहन, एको मूरी के पता ना है हमरे सब। और हाँ। क्यों खेत ना मिला का? मूरी नहीं उखाड़े आवन हम। तो का करे आए हमरे खेते में? तुम्हें पटावे आवा रहने। तुम्हें पटावे आवा है? बहुत मारा जावा कि तो चला जा, बताई थी। हमरे नजर के सामने से हट जा, बताई थी। अबे तो एक चट्ठा परा है। नंबर ले लियो हमार, चला जाता हम। और जूता खाबे है का? बड़ा, लो नंबर ले लो, जाइता हम। यशस नंबर का तो हम लागत किस्मतिये बेकारी है। जवन चट्टा मारिस एकदम जैसे लोहा। चलता हम दूसर पटाऊ, हिम्मत ना हारब हम। लाओ नंबरवा लइ ली, का पता कौनो जरूरते पड़ जाए कहियो। देके गा है तो लइ ली, कहियो जरूरत पड़ जाए तो कौनो कामे दे। फालतू है चपाए गयन। यह देखो, पीटा हम गयन, मूरिये चोराए खाती हैं। ए, ए। का बा? ये कितनी बढ़िया लागती हो तू। तू के हो, पहले ही बताओ। गुस्सात काहे हो? और बताओ, ठीक रही? हमार हाल चाल पूछे वाला तू के हो? तुम्हें पटावे आए न। चला जाओ ना, तुम्हारा दो थप्पड़ तो गाल लाल हो जाए। बस। I love you. जाता कि नहीं? काहे? मार दे पक्का, चल जाओ यहाँ से। काहे चौड़ियाती हो इतना? चले जाओ ना, पक्का मारब, जाने रहो। मार के दिखाओ। तुम जैसे हो। अरे हाथा के हथौड़ा रे। बक, बक। बड़ा आवा रे हमें पटावे। मुँह तो देखे नहीं, मुँह उनका जैसे खपटिल्ला बाटे और आ रहे हमें पटावे। इतना परेशान किहिस लड़का हमें, मेरे बहुत तेज गुस्सा, हमार मूरी सगरो चरा ले गए। का हो रूही? आओ, बैठो। काहे मुँह लटकाए बैठी है? अरे, एक ठो लड़का और आवे के परेशान करत रहा, छेड़त रहा। केस रहा हो? मुँह देखते हो ना, कहते हो मुँह ओकर खपटिल्ला जैसे रहा है। अरे यार, आज एक लड़का है, बहुत छेड़त रहा। सही में? ओकर मुँह जैसे बांदर। और वो I love you, I love you बोलत रहा हमें, दिमाग खराब हो गया। हैं? हाँ। कुछ क्यों ना, हम तो एक झापड़ मारे हम, गलवा लाल हो गया। मारे ने एक मुक्का, सोचिया गए हैं। हम तो एक ही मुक्का मारे हैं, तू एक ही मुक्का मार के रह गई बस। हाँ, लेकिन बदला लिए का है अब। तो यार, कैसे हुए फिर? अगर तोहरे लगे नंबर वंबर हुए ओके ना, तो फोन करके बुलाओ, बोल भाई कूटा जाए, ऐसे ठिकाए ना। नंबर तो हमें दई के गा बा, लेकिन हम खोल के देखे ना, नंबर आए कि और कुछ हुआ है। देखो तो। हाँ यार, नंबर है देहे बा, ये मिलाओ, ये मिलाओ यार, आज उनका हम बहाना से बलाई। लियो, तुहे नंबर देबे, तू बुलाओ, नहीं कहे हमें नंबर कहाँ मिला। लाओ, लाओ, कोनो बात नहीं। फोन करके बुलाओ तो हम बताई थी उनके आज। उन्हों का याद रखे, कौन लड़की से पाला पड़ा रहा। पहले हमें अपने वाले बुलाओ दी, जोन हमें पटावत रहा है। हम अपने वाले के पहले मिलके दोनों जने कूचा जात, तब तू अपने वाले के बुलाओ। हाँ, ठीक है, तू अपने वाले के पहले बुलाओ, आज उन्हें के काम तमाम कर दिन जाए। जानियो, मिलाए दीता है, और आज इनके बताई। तो लगाओ फोन तो। हेलो, हेलो, हाँ, अरे हम ई कहत ही ना, अरे जौन खेतवा में मिला रहा है, मुरिया उखारत रहन तो नंबरवा देही ना रहे, हाँ? अरे चला होते, हमें मिले के बा ना तोसे। अरे वही ठिया जहाँ खेतवा में आवा रहे, वही के अके बगलिया खेतवा में बस। हाँ, हाँ, ठीक बा, आवा। ठीक, ठीक, आओ फट से। आवत है ना? तो ठीक है, तैयारी कर लो। पहिले हम बलाए हैं जौन हमें छेड़त रहा ना। मिलके चलो दोनों जनी पल भाई कूची पहिले। ठीक है। ओकरे बाद में तू फोन किहो जौन तुहे छेड़त रहा। हाँ। फिर मिलके दोनों जनी उन्हें कूचा जे। होश ठिकाने आ जाए। पहले तू आवत है तो उसे तू मिलो ना, तब तो हम पीछे पीछे होबे। हाँ, तो आवे तो देबो पहले। हाँ, अरे, तू बैठी रहा, कोनो दिक्कत ना है ना, बैठी रहो। का जानता है केहू और को बुलाए हैं, आ जाइए तो का भाग के कैसे जाइए, दौड़ के पकड़ लीजिए। ठीक है। का दिक्कत है, आवे दो। आवे दो, आपको बताई थे। हाँ, आज का जानी है। हाथ साफ हो गए। अंदर से मुँह जौन उनके बा ना, आज बनन्नी के बन दे। छुछिया के भगे। अपने आप का का समझे हैं भाई? आए हैं लड़कियन का परेशान करे। हाँ, वो समझे हैं बहुत ना। कि लड़के कुछ कर ना पाए हैं, कमजोर समझा थे। देखो, आवत बा। आवत तो है, आवत तो है। यही री मुँह मारी नहीं तो। फोन किए रही, मजा आए, बुलाई है। या बैठी बा, या बैठी बा। आई गए। आइए। ये तो बैठा, काहे पीछे बैठा थे? हाँ, पता ना रहा, तू बोलो। अरे बैठो। बोलो, बोलो। आगवा बैठो, काहे नहीं बैठा थे? हाँ, बोलो। बताओ, बताओ। यही हम लोग को छेड़ के हमका पकड़ो मारो। ए, काहे पकड़ दिया वो? पकड़, पकड़, मोबाइल रही तो बताई इनके। यही है, वो छेड़त रहे, बहिनी, ये नहीं हुए। ए, नहीं, नहीं, ए, ना मारो। ए, बहिनी। तो लड़की से अरे, छेड़त रहे। ए, बहिनी। छेड़त रहे, बहिनी हो गए। ये हमका छेड़त रहे। ए, बहिनी, ना मारो। ना मारो, आज के बाद बहिनी तो कहत रहे कि बहुत पटावे और आज कम बहिनी देखाते हैं। ना मारो बहिनी, है तो एक बार एक बहिनी है ना। बहुत मारी। अरे वनहन सब जैसे भैंस पीटी ना। नहीं, नहीं, तुम्हारा पिया है, आज के बाद हम कौनो लौंडिया पटाउब ना। कौनो लौंडिया पीछे लागब ना, चाहे जौन हो जाए। बहुत मारिन सब, एकदम मारिन, एकदम भंगी बनाए दिन, मुँहवा एकदम लाल हो गया।